अरे भाई, कै कै ठी पाइपिया पे लिया आई है। हमरो नंबर। भैया हो। हाँ। जा पापा के जगावा तो, पनिया लगावे न जइहैं पखरा, हाँ? हम न जाब ना, हमका लिगनी है। तू ना जाबे, हम जाई? अच्छा, काम पूरा स्कूल कइ ले, हम जात ही फिर। जाई तिनका बताई जौन पखर के सोवत हाँ। कहो, हे, उठबे ना, जाबे ना धनवा में पनिया लगावे? कौने धनवा में? आ जौन लगाए के आए हा। तनी के आराम न कर पावा। उ फूटस पहिले न झुराई जाए। तुहिन सींच लेहु, तू का करत रहू तुहिन? जानत हो, धाने में पानी लगावे का है, कहे रहा है धान लगावे का। जानत हो तो ये धान लगाए यहाँ भंडार ले हाथ की पता लागे। अरे तो ना लगा रहे, ना लगा रहे, तब कचर कचर करत रहू, जानत हो कि सबको लागत है, मैं ना लागत है। भगवान के भरोसे धान लगाए यहाँ, जब 10 बजे तक है सिंचबे ना, जब 20 घंटा लागे त पता लागे तोहका। लागे जौन लागे, हम तो कहते झुरा जाए दे, लेकिन हमका परेशान जिन करा। अब देखत कि अबे घाम से दह के आवत है, तनिक खाए के आराम न करी। तोका आराम आराम लागा, जानत हो तो धान एकदम लावा हो जाता। का करे फिर, इतनी लागत लगौबे भैया, का करे धनवे लगाया हा। तोका जनात नाय ना, देखा था एको बूंद पानी बरसत बाटे। लगाई तौ ना लगाई तौ, दुई नौ कहती गतिया है, दिमाग खराब है। कहाँ कहाँ ऐसे करी? दिमाग खराब रहे, जब कुछ करे के कहा ना, दिमाग तहा खराब हो जात है। कहाँ रखे है पाइपिया, मूड खराब करे? पाइपिया वहीं बहरवे बा, नलकवा के लगा। निकरे जिन चूल्हा से बहरे जौन आटे। दिमाग खराब है, अंदर करी, बहरे परी। 10-15 मिनट के आराम ना मिलत। मेहरारू पर हुकुम डोलावे क्या है और कुछ ना है। भाई करे कोई हमेशा पीना अंदर बहरे तो ये ना छोड़त है यार। अबू उठो, अबू। के अकेले उठा ले भाई? तोसे इतनी पाइपिन ना उठत है। ओकर बाद हुकुम डोलावे कह दे बस। अढ़ैया, अढ़ैया तोका खा कह दे बस। इसी पाइप नहीं उठत है। देखा ना बहराए परा। कितना कमजोर है ये सारे, रातों दिन के खटनी है, है क्या है? का सब जनी कुछ करे तो है नहीं। चला गए होई ससुर कतो देसो परदेस, तब वो हियाँ घरे में रहे, बस इहे होत है। करहूँ करा, बहरू करा। हम देखत हा, पैंट शर्ट एकदम मा ढिलाई गया है, गिर गिर परत गया है। कितना काम करत ही, कितना ना। के तू चढ़ा? हम ना चढ़ाब, अगले दान हम चढ़ा रहे। नाही, वह पक्का दिखाता चढ़ गया। हमका ललचुआवा जिन, हम सब जानते ही, बहुत पका है। हम कहा थे चला ढकेल देते तो चढ़ गया। अबे हम चढ़े कहाँ है जौन हमका ढकेल देबे? अरे हाँ, मतलब उठा देते, चला चढ़ के तोड़ दे। अच्छा चला, चला। चला, लड़का रहा तो। चला। ठेल दे यार। रुका रहा। चला। ठेला यार। चला उठा देते। का बकाए, ठेल दे यार। वो आवत है यार। वो तो मटुआ आटा है। कहता कि यार वो बरबरात कहीं आवत है। हाँ यार, बरबरात कहीं पता ना कान के तबे आवत और है। मुड़वा बुलाते है, गरमानो बहुत है। हाँ, लागत है घरे उरे बिगड़ा है का? आवे दे, आवे दे, पूछी थे अभी, कहीं न गरमान है। आवे दे, आवे दे। लाग गया बहुत तेज, लेकिन लाग। लेकिन बिगड़बो करे, गरमान तो बहुत जोर है। हाँ यार। चला ठीक है, आवे दे। आवे दे। आओ, आओ, चलिए यार, पूछ लेवा जाए। यार, हम तो न जावे। केथा बरे? यार, हमरे मेहरारू से उनके मेहरारू से बहुत चली चला है। अगर हमारे मेहरारू इनके साथ देख ले, तो फिर हमका रोटी पानी कुछ दे न खाएगा। चला ठीक है, हम अकेले मजा लेके आवत हैं। हाँ, जा, जा, पूछ के आवा। चला। चला। कहो मोटू, कहाँ पे लिया आवत हा? पहले तू होश से नाम ले, ओकरे का जान लिया। ऊ का भा? पहली बात तो मोटू ना कहा करा, ये कह के मारे एकदम झुरवा ले है सबको, समझा कि नाय? तो कहाँ जात हा? तोरे बुआ के बराती चलते, चलबे? अरे यार, गरियावत कहाँ है, कहाँ यार? तो गरियाई नहीं और का, तोका देखात ना, ना कहाँ जाता ही? हाँ यार, पाइप लग जाता है। मूड तो सनका दिया है मेहरारू घरे, ओकरे बाद उल्टा दाएं तोरे सबके समझ में तो आवत ना ने, पसीने से बूढ़ है देखत आए तो तोरे तरस तो आवत ना है। अरे यार। और उल्टा सीधा नाम लेबे। अरे काहे गरमात आ फिन? जौन नाम है, नाम लेवा करा कायदे से। रामलाल नाम है, रामलाल माय नाम लेवा करा। ठीक है? अरे, आपस सबके यारी आटे यार, मोटू ना ले सकते? मान ले हमका तू मोटू कहत है। हाँ। तोका हम चमटाहू कही, पतरकू कही तो का नीक लागे तोका? ना यार, नीक तो ना लागे यार। तो शरीर में ना जावा करा। ये कह के मारे सबको झुरवाए है, उनका हम पहले देखत रहे कैसे रहत रहे। हाँ, तबे तो ना मोटू नाम रहन है। उहे चीज ये कहते कह के ये खराब कर दिए, एकदम झुरवा ले यहाँ। मेहरारू गुस्सा हमरे ऊपर उतारता तू। देखा यार, जब घरे से मूड खराब हो जात ना, हाँ। तो यही ना आए। कामे सामे जहाँ रही ना, लेबर ओबर के मार ओर दी थे। अच्छा। और का जानता है? साले मारे हाँ, सवेरे दोपहर करे में जान ला, नरक कई दिन आज हुआ। कहते ना है कि अगर सवेरे सवेरे किचाहिन कइ लिया तो कुल किचाहिन होत है। हाँ, ई बात सही है। सही है ना? हाँ। उनमें काम है सारे लेबर जो एक धइ दी का यार, बहुत गरुआत है यार। हाँ, उतार ले। उतरवावा। यार, ऐसे हम भुला गया कुछ लेहे यार, हमरे सुना रहा। 50 किलो है भैया, तनिक ना है। के यार लादिस फिर यार तोरे मोड़े पे? अरे, अब जे के लादे के है घर में, जेका टेंशन ना है, तो बस लाद ले, ले जाए। अच्छा, मेहरारू लाद का? मेहरारू लादबे भाई यार। हाँ यार, जानता, धान का लगा दे जीव बवाल। जान ला कि अबे एक महीना डेढ़ और दिन शायद भा है हमका लगाए। हाँ, हाँ, इतना, हाँ, देखे रहे जब देखे ना, हाँ, एक महीना डेढ़ दिन होइ गया है लगाए, तब 12-13 पानी होइ गया है। अच्छा। 1 बीघा धान नरक करे। नरक है यार, हम तो कहते साले के यहाँ भगवान की आग लाग रहा, पनिये झुराई गया, हमका लागत बुतावे उतावे में। मौक लागत है यार, ये पानी बरसत ना आया यार, पता ना का। बरसे यार, पानी उनी ना भाई। अच्छा उठवावा यार, चली यार, ना भाई गरियाऊ भाई, हाँ, गरियाऊ जब हमका कामे हो जाए कोई। का तू जानता है, का बिछा उछा के मशीन चलवाए के हमका जाए क्या काम में? अरे भाई, गजब तोरे मुड़े पे है यार। अरे भाई, इतना बोझ लेके आ रहा था ही ना, अगर तू होते शायद आके मर गया था। ओ भाई, ओ, ओ, ये देखे यार, अभी, अरे, पेल देते कटाइए चली गया था यार, तोहे समझ ना आवत। अच्छा यार, चला यार। आपन हो के भाई, ये चली यार, जानता है। हाँ, चला यार, यार, हमार तोहार यारी दोस्ती बनी रहे, सब दिन चले भाई। जा यार, ना जानता भाई, 3 बजे, तनिको समय लागे ना 3 बजे में। हाँ, हाँ, चला। हाँ, हमार तोहार हाथ गोड़ बंद रहे, लेकिन घड़ी बंद ना होत। अच्छा, मोटुआ कह सकत है? बहा दे भाई, पाइपियो पूरा भाई चिटिक जाबे का, जान ले। अच्छा, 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 अच्छा। जौन नाम है, कादिस नाम ले ना। का नाम ना, देवानंद नाम है ना? यार, तू पैसे में नहीं है, रामलाल। अच्छा, कौन कामलाल? का नाम तोरे मवाज बहात है का? नहीं यार, 20 दिन है। रामलाल। राम। रा, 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 रा। अच्छा, उड़ौआ रा। उड़ौआ ना है। निचौआ रा। निचौआ कौन रा होत है? वही जो कॉपी में लिखा रहा, उड़ौआ हवाई जहाज वाला ना है। ई वाला? हाँ, ये ऐसे रा रहा था, ऐसे। ऐसे जा, फिर ऐसे लौट जावा। चला, ठीक है, ठीक है, जाते हाँ, चला। जाए भाई। चला। अरे राम हो, बहुत गरुआ है। अरे भाई, कै कै ठी पाइपिया पेल गया आई है। हमारो नंबरवा कतो लागे यार कि बस मारे यहाँ देखा था कुल बिछा बिछा फैला फैला बैठा है। बिना नंबरवा के आया ही हो, ऐसे थोड़ी ना आ सकत यार। मेहरारू माय पानी मांगे हो जरूर, चलते ही बिछावे देखा जाए। बिछाए उछाए चलते ही रेडी करे। जाई न हो खेते कै दिस फैलाए के लाई, खेते कै दिस लाऊ ना, जाइए जौन कम ज्यादा पड़े यहीं जोड़ लगा दे, बहाए लागे खुदे से खोल के बहा दिए। खेते कै दिस लाई, एक ही जाए खेतवा में तब सही पड़े यार, निचकहारो पड़े। यार गर्मी से एकदम जान ले एकदम तबाह हो गई। अरे, अरे, लाग गया यार, ई गठिया उठिया एकदम हुरकुसा हो जाता है यार। तनिक ओकरे माया ना आए अपने मन से ढुक जाए, देखी कहाँ बिछाएन, कहाँ पहुँचेन, कहाँ ना आए। हुकुम डोलावे कहि दे चली गई। कतौ देखाती हूँ ना, हमका लागत है, मैं पंखा चलाए, हवा लेत यहाँ आराम से सोवत यहाँ। भाड़ में जा, भाग, वो जाई, पाँच छह फुट में लग गया अपना बिछाओ। धान सान देखे, उसे जुड़ा गया है, कितना सींची देखा था, चार चार पेड़, तीन तीन पेड़, दो दो पेड़ लगा रहे, उतने बस, अरे कि हमन एको कल्ला ना फोरे है। कितना पानी होए, 10-12 हजार तो सिंचाई हुई बा, उतने के साले के यहाँ धाने ना मिलत। उल्टे दाएं गरमात यहाँ जला लगावा, जान अपने बाप को मशीन आ जाता है बिछा के सींचे पे, पैसे न लिए हैं, कुछ न करब, चाहे आज झगड़ा हो चाहे लड़ाई, ज्यादा हो तो आज एक आध दुई लाठी मारा मूरब, मार मूर के कतो भाग जा, भाड़ में।